का हो? हाँ काका। सब तैयार होइगा? हाँ काका, सारा आइटम तैयार होइगा, खाली पूड़ी निकलत है। हाँ। वो लगभग लगभग निकल चुकी है। जल्दी जल्दी करा, आवा, आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। आवा, वाह पट्टीदार, आ गए पट्टीदार। बैठा, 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 बैठा। भैया, भैया, भैया। बढ़िया है सब? हाँ। बैठा, बैठा। बैठा भैया। वाह, देखा, वाह रिश्तेदारो आइ गए। आवा, आवा, आवा। आवा रिश्तेदार, आवा, आवा, आवा। भैया, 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 भैया। और सब बढ़िया है? हाँ, भैया। चला, चला, बैठा, भैया, चला। आवा, बैठा। आवा, चल। आवा रिश्तेदार, आवा। भैया, भैया, चला। आवा, बैठा। आवा, आवा रिश्तेदार। बैठा, बैठा। ठीक है। बैठा। बैठा भैया। बैठा, बैठा। वाह, माय साढ़ू आई है। कौन साढ़ू काका? अरे चूतिया सारे, तोहार मौसिया। आवा देखी, पकड़ा। पालागी साढ़ू। भैया, भैया, भैया। और भले है? एकदम, एकदम। सढ़ुआइन के लइके नहीं आया। हाँ यार, सढ़ुआइन के लइके तो नहीं आया। जब जब हमरे परोजन परा, तू सढ़ुआइन के लइके नहीं आया, अकेले आया। तो सढ़ुआइन के नेवतवा कहा है? अरे कहे ना रही ना, हम खुदे सढ़ुआइन से फोन करके कह रही ना। हमसे बताई कि नहीं कहे, हाँ? अरे यार बता, तू कबो लइके नहीं उते, खाली सढ़ुआइन के जोगाए आ हुआ, रखे आ घर में। अच्छा चला, आवा, आवा, लइके अब चल अपने मौसिया के बैठावा, आवा। मौसिया आवा। कौन साढ़ू है यार तू हमारा? आवा, आवा, आवा। बैठा, बैठा। ये तो हमारे रिश्तेदार हैं। अच्छा, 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 भैया। और इनका पहचानता है यार, पट्टीदार हैं हमारे। हाँ, हाँ, हाँ। तो बैठा, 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 बस भोजन तैयार होइगा है, सारी व्यवस्था करा दिया तैयार। आवा। कहो काका। हाँ। उनके हियाँ आवा से। हमका ई बतावा, अब की ऐसा पहिला परोजन आटे, हाँ। न पटीदार रिसियाने, न यक्को नात मात हमार तोहार रिसियाने। पहली बार आज केहू के चिरौरी बिनती नाय करे। अरे तू कुछु नाय जानते, ई सब लक्ष्मी के माया है, जानता है? जब से तोहार भाई नौकरी पावा और तल्ला जब खड़ा होइगा ना, तब केहू न रिसियाए, सब एकै माया आटे, सब एका देख के। अब तू भिखारी होते ना, तो हम सब दो चार जने रिसियार रहते। तू जानते नहीं, चला। सही कहा काका। आवा, व्यवस्था करा।